कैसी हो? आज कोई बताए नहीं ना। हाँ। रुक, रुक, रुक। हाँ, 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 हाँ। साले, दिखता नहीं क्यों इसको? हैं? चलो। गाड़ी कागज नहीं? सर, कागज तो नहीं। हैं? कागज नहीं है? नहीं, नहीं, कागज। लेके क्यों नहीं चला? देखो साहब, भुलाई गए, का करी? हैं? लाइसेंस दिखा, लाइसेंस। लाइसेंस साहब भुलाई गए। हैं? सब तो भूल ही गया है। इंश्योरेंस? ज्यादा साहब, इंश्योरेंस ना हमरे। रुक साले। इंश्योरेंस कहाँ है? इंश्योरेंस? अब भाई, हमें जानते ना, हमार पहुँच कहाँ तक बा। हेलमेट किधर है? हेलमेट नहीं ना साहब। काहे नहीं ना? भुलाई गए। अबे गिर जाता, चोट लग जाती तो? साहब, अब का बताई, भुलाई गए, का करी हम? कैसे भूल गया? हमें ज्यादा, हमार पहुँच जानते ना कहाँ तक बा। कहाँ तक है? फुलौने तक बा। फुलौने तक है? हाँ। कौन है? बुला उसको, बुला तो उसको। रुका, फोन मिलाओ। हाँ, मिलाओ, मिलाओ। साले, बहुत दिखाएगा मुझे। मोबाइलिया तो हम भुलाई गए, हमें लागत घर ही। बहुत दिखाएगा। हाँ? बहुत दिखाएगा साले, बहुत दिखाएगा। साहब, ये गलत करता है तू। का गलत करे? साइकिल काहे गिराया है? तू बहुत दिखाएगा मुझे। हमें जाए दे बस। कैसे जाबा? चल, चालान काट। चल, चालान कटेगा। चल। चालान ना, हमें जाए दे। कैसे जाबा? रुक जा, नहीं, डंडा, डंडा ये मार के ढेर कर दूंगा। इधर कर। गाड़ी, साइकिल, गाड़ी इधर। बुला, किसको बुलाता? बुला। अब ये थाने में साली सड़ जाएगी। बुला। हाँ, मोबाइलिया भुलाई गए, फोन आप मिला दी, तब हमार पहुँच फुलौने तक बा, बता देते हम। हैं? बुला, बुला, तू किसको बुलाएगा? बुला, किसको बुलाएगा? बुला के लेके आई? हाँ, बुला के लेके आओ। गाड़ी इधर, गाड़ी नहीं जाएगी, इसका तो चालान कटेगा। बुला, देखता हूँ तुम्हारे। बुला के लेके आओ फिर। हाँ, बुला के लेके आ। जात ही। हाँ, जा। जात ही, अपने मेहरारू बुला के लेके आओ। मेहरारू बुलाऊबा? बस, वो कौनो कलेक्टर यहाँ का?